अरे का भवा हो बहिनी, कवन दसा पाई गयू, मारा हँसी डारती यहाँ। अरे कुछ ना भौजी, एक ठी चिटकुल्ला हुए हुए पढ़ के हँसी परेउ। बड़ा मजाकिया चिटकुल्ला बाय। अरे हमहू सुनाई दिया हो, कवन चिटकुल्ला आय, हमहू तीन ठी मजा लई ली। अरे काहे ना भौजी, लिया सुना। एक गाय और एक भैंस थी। गाय ने भैंस से कहा, "दीदी, आप इतनी काली क्यों हो?" हाँ तो भौजी सुना। गाय ने भैंस से कहा, "बहन, तुम इतनी काली क्यों हो?" तो भैंस ने कहा, "क्या करूं बहन, दिन भर इसी कीचड़ में पड़ी रहती हूँ, इसलिए मैं काली हूँ।" हाँ, ई तो सही बात ही है। अब भैंसिया बेचारी वही कीचड़ में मड़िया लेहे परी रहत है, तो करिया रहबे करे। हाँ भौजी, हाँ। उसके बाद फिर भैंस ने गाय से पूछा, "बहन, तुम इतनी गोरी क्यों हो?" तो गाय ने कहा, "अरे दीदी, ये तो फेयर लवली का कमाल है।" पूरे हो बिट्टी, मजा आई गए। हाँ भौजी, बढ़िया चुटकुल्ला रहा। बिहान एका जाब स्कूल में अपने मास्टर जी का सुनाउब भौजी। हाँ। अच्छा ए बहिनी, कुछ न करत हो तो लेता ही है, सब्जिया काट देती हो। जाई तबले हम अम्मा का धोतिया खंगार के फैलाई दी, नहाई के धरे हैं। हाँ, घाम वाम खुला बना है, कोनो पता नाहीं रहत कब पानी बरसे लागे, कब नाहीं, मौसम नाहीं सही रहत, धोतिया झुराबो न करे। हाँ भौजी, सही कहती है। ला हम काट दी सब्जिया, जा खंगारी आवा हाली से। लिया बिट्टी, इहे नेनुआ काट डरावा पातर पातर, यही नेनुआ सब्जिया बनाई ली सादी सादी। हाँ, दाल तो बनी नहीं बाटे, और संझा के बनाई लिया जाए कोहड़ा के सब्जी और पूड़ी। हाँ भौजी, सही बात, जब दाल बनी भा तो लावा इहे सादी सब्जी बना ले नेनुआ के बस। लिया बहिनी, हाली हाल काट डरावा, हम तुरंत ही अम्मा के धोती खंगार के आवती नहीं है। ठीक बा भौजी, कौनो बात नहीं, लावा हाली हाल काट डराई। तूने वो रंगीले कैसा जादू किया, ओ पिया पिया बोले मतवाला जिया। तूने वो रंगीले कैसा जादू किया, ओ पिया पिया बोले मतवाला जिया। का रे बिट्टी, ते सब्जी काटत है? हाँ अम्मा, भौजी कहिन काटी डरावा सब्जिया, हम कहे लावा काट दी। कल्लेन धर दिया सब्जी वब्जी, सब्जी वब्जी ना काटे के बाटे। या ना कहीं मोटको के तारी हिम्मत, हमरे बिटिया सब्जी कटवावती हैं। अरे त का भवा माई, हम बैठी रहे त भौजी कहिन लिया बैठे बैठे सब्जी काट डरावा, जाई तबले हम अम्मा के धोतिया छाटी आई। ए बिट्टी, हम तुहका पढ़ावत लिखावती हई, ये सब्जी काटे के ताई नाय, बर्तन माजे के ताई नाय। अरे अम्मा, हम अपने से थोड़ा काटती रहे, हम तो बैठी रहे हैं, भौजी कहिन काटे तब काटती हई। रह जाए, अब्बा बताई हम मोटकाऊ के, बिटिया से हमरे टहल करावत ही। मोटकाऊ, मोटकी, ए मोटकी, मोटकी रे। का भवा अम्मा, का भवा? मोटका नहीं क्या? तू हमरे बिटिया सब्जी काटे कही हो? अरे नहीं अम्मा, बिट्टी अपने कही लावा भौजी काट डराई सब्जिया हम, तबले जा तू धोतिया छाटी आवा अम्मा के। मोटका नहीं के हमका तू चौबला पढ़ावती है? अपने कहू लिया सब्जिया काटी डरावा, और तू के कहती है कि अपने बिट्टी कही ही सब्जिया लावा काटी। अरे त का भवा अम्मा, मान लिया कहिन दिहा सब्जिया काटे का, बहिनी सब्जिया काटिन दिही, त कौन बड़ी भारी गलती कइ दिही? आखिर बिहान का बियाह गवन हुए, अपने घरे जइहैं, ना करे रहिहैं, हियाँ ना सीखे रहिहैं गुण ढंग सहूर, त कैसे करिहैं हुआँ? तू ही बतावा अम्मा। मोटका, तू बहुत ज्यादा हमका ना गुण ढंग सहूर सिखावा, जानियो। हमका चौबला ना पढ़ावा, चौबला बहुत पढ़े हई हम। अरे अम्मा, यहमा चौबला पढ़ावे वाली कवन बात ही बाटे? चूल्हा चौका बर्तन तो चाहे जवन लड़की हुए, सबका आवे के चाही। बेटियन का तो घरे काम करहिन का परत है बहिनी, चूल्हा चौका चाहे जहाँ रहे। आ सीखे रहिहैं तो बहिनिन का आराम दे। ए लखा मोटका, हम अपने बिटिया के पढ़ावत लिखावत यही बर्तन माजे की ताई नाय, जानियो। बिटिया हमार पढ़ लिख के नौकरी करे, सरकारी अफसर बने, अफसर हैं। बिटिया के हमरे नौकर चार ठो लाग रही हैं, बर्तन माजे धोवे वाले, खाना पीना बनावे वाले। हाँ, तोहरी की नाई नाई, अंगूठा छाप हमार बिटिया बाय। आ एक बात कानी खोल के सुन लिया मोटका, आज के बाद से बिटिया का हमरे कौनो टहल कहियो ना करे का, हाँ? हाँ, टहली ना करिहे, बस बैठे बैठे खइहे एक एक थरिया। मोटका नहीं के बहुत ढेर बोलत यहाँ। अरे चुपी मारे रहो माई, तई तो कुछ बोल ना। मोटका नहीं के आज के बाद हमरे बिटिया कौनो टहल करे कहियो ना, बता दी थे ये का हम, हाँ? नहीं तो हमसे बुरा केहू हुए ना, अपन भलमनसी चाहे तो हमरे बहिनी से कौनो काम करवाई ना। अरे बूढ़ा, तू तो यस मेर कहती है जैसे जानी पड़त बा हम केहू के बिटिया हुआ ना करी। बतावा, इतनी बड़ी यहाँ करे लायक यहाँ, काहे न कही कौनो टहल करे का? मोटका नहीं के जब हमार बिटिया टहलिया करे, त तू का करबू, हैं? के तू ताई तुहे लेके आए हई? का करे बियाह गवन करे के लेके आए हई तू का? हाँ, हाँ, बूढ़ा इहे नौकरानी बनावे के ताई त लाइन यहाँ बियाह गवन कई के। हमारा किस्मत फूटी रही जवन तोहरे घरे हम आई गयो। चला, बहुत ज्यादा मुँह न चलावा, नहीं मारे तो मुँहे टूटी जाए, जानियो। फटाफट काम कर लिया। अब बिट्टी के हमरे पढ़ाई मन लगावे दिया, हमरे बिट्टी का परेशान ना करा करा, कौनो भी टहल कह के, हैं? और तैसे हम पतिया, चल भागो का। सब्जी धई के। जाए के स्कूल काम धाम जौन मिला हुआ तौन पूरा कर लिया। ठीक बा माई। बड़ी आई बिटिया वाली, बूढ़ा टूढ़ा नहीं के। एनकइ बिटिया बिटिया हुए, हमरे सब केहू का बिटिया ना हुए, हमरे सब नौकरानी हुए, नौकरानी। हम तो मनाई थी भगवान से, राम करे जैसे ये बूढ़ा हमें भूजती हैं, ऐसे एनकइ बिटिया भूजी जाए। हाँ, अब अगर ऐसे सहूर रही है, गुण ढंग जौन बा कुछ सीखे ना रही है, तो जइहे ससुरे ना, तो वैसे इनके ससुरे वाले इनका खदियर दइहे। हाँ, अब बहिनी नैहरे में यहाँ मजा कइ लिए हैं, हम तो हइये है काम करे ताई नौकरानी। नैहरे में हम मजा कइ लिए, मुला बहिनी ससुरे में ना चले बिना टहल के है। हमार का जात बाय, खुदे भोगिहैं। हाँ, बूढ़ा खुदे भोगिहैं, चढ़ाए रहे खपड़ी पर बिटिया का। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, इसे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। अरे, ई तो पूजवा फोन करती बाय। Hello, hello. हाँ, बोल पूजवा, बोल। हाँ, ठीक है। हाँ, हम भले हई। हम कहती रहे ना, आज हमार बर्थडे हुए। जौन बा चली आयु संझा ले। अरे मोरी मैया, अरे सॉरी यार, हम तो भुलाए गए रहो आज तोहार बर्थडे यार। Happy birthday पूजा। अरे वही घर ही से बिस करे काम न चले जानियो। आज हमार बर्थडे मनावा जाए, केक वेक कटे। हमरे घरे चली आए, पहले बताई देती है, हाँ, नहीं तो हमार तोहार रिश्ता खत्म। अरे ऐसा काहे कहती है पूजा, अब काहे ना? हमें पहले पता हुआ तो अब तक हम तोहरे घरे पहुँची हुई। अरे का बताई यार, फोनवा करे भुलाई गए रहे हम। घर के साफ सफाई में हम लागी रहे, वही लीप पोत के छुट्टी पाए, तो कहा लाओ फोनवा लगाए कह दिया कदाए, नहीं तो भुलाई गए होइहैं महारानी जी, आ तू फुले भुलाई गई हो। अच्छा ठीक बा, धरा फोन तो चली हमहू नहाए धोई तैयार होई जाई, हाली से आई। हाँ, यो गिफ्टिया लावे के ना भुलाई, हाँ, नहीं तो बिना गिफ्टिया ले चली आवा हाथ झुलाए। अरे नाही हो हमार पूजा डार्लिंग, गिफ्टिया तो लउबे करब। चला ठीक बा, फोनवा धरत हई हम, हाली आवा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। भौजी हो, ए भौजी, लावा दिया हमका पैसा 1000, हमका काम बा। का कही? अरे भौजी, हमका 1000 रुपया दे दिया, काम बा हमें। आ तिनची जल्दी करा, हमका लेट होत बा, जानी हमरे लगे टाइम ना ना। चला हाली पहले हमका दे दिया, तो वही लगे आई के माजा बर्तन वर्तन। कवन काम बा बेटी? 1000 रुपया कवन काम पड़ी गवा तू है? अरे अब काम बा त काम बा, अब तू का चली बताई तब पैसा दियाबू। हाँ और का, जब बताबू तब पैसा दियाबे करबे। हे लखा भौजी, हमका पैसा हाली से दिया, नहीं तब हम जाब अपने अम्मा से बताई दिया, हाँ, कह दिया भौजी पैसा ना दिए दिए हैं। मने बताबू ना के ठुकटाए मांगत यह पैसावा, कवन काम बा? नहीं भौजी, हम ना बताउब, बतावल जरूरी नहीं ना, हमका पैसा चाही बस। अरे बहनी, ऐसे पैसा ना उड़ावा जात है, जानियो, पैसा बड़ी मेहनत से आवत है। जवन जरूरी काम रहे पैसा वही खर्च करे, नहीं पैसा वैसा बड़ा बचाए के रखे पड़त है। दिए दिया भौजी पैसा कि नहीं, ये का बतावा? अरे बहनी, 1000 मांगत यहाँ तू, 1000 रुपया नहीं ना हमरे लगे, 200 रुपया बाटे हुए, 200 रुपया कहा तो दे दी। 200 रुपया लिमका हुए भौजी, 1000 हमका चाही, अलावा दिया हाली से। ए बेटी, 1000 रुपया नहीं ना हमरे लगे, जानियो, जब रहा तो अम्मा लेके गई खादी पानी ले आई, आ कुल खर्च होई गवा यही मा। 200 रुपया बची बाटे, उहे लिए खोल ले लिया, नहीं तो जाके अम्मा से मांगा, हमरे लगे पैसा नहीं है। ए भौजी, झूठवा ना बोला, जाने कि नहीं? भैया हर महीना तोहरे खतवा भेजा थे रुपयवा, और कहत यहाँ हमरे लगे है ये नहीं ना। हाँ, तोहार भैया हर महीना भेजा थे हमरे खतवा रुपयवा, तो तोहार माई लिए नहीं करती। कबो कहिए हे ई लावे के बा, हो लावे के बाटे, जे रुपया भेजे रहा था तो रुपया तो ले लिए थी तोहार माई। बस दे दी हम तोहका, हाँ? हमार माई ले लिए थे कि जान बा के एक टुकड़ी सिंदूर खरीद लिए थे, मेकअप खरीद लिए थे कुल के। हाँ, हाँ, देखा थी ना यहाँ, मेकअप करे है हम, मेकअप खरीद ली थी। पैसा दिए थी भौजी कि ना, एका पहले बतावा जानी, हमका तो तोसे बहस करे टाइम नहीं ना हमरे लगे। का तो है 200 रुपया बा, जे खोले लिए, नहीं तो हमरे लगे पैसा नहीं ना, जा हमार खपड़ी ना खराब कर जानी। अब नहीं जा, अब अम्मा से बतावत है, हाँ। अब बता दिए जान बतावे खोए। हाँ, जब है ना तो कहाँ से दे दी? माई रे। हाँ, हाँ, बोला समधिन, बोला, का कहत यहाँ? अरे, हम कहत रहे जान बा, बिहान जात है हमरे अनवैया, आ, भेज दिहियो। अरे समधिन, बिहान है? ये तनी उतैली काहे का? अरे, आप समझत ही नहीं है हमारी बात। आज गए रहे पंडित खिया, तब पंडित जौन बा कुंडलिया देखिन, विचार के पंडित बताए हैं कि बिहान का शुभ मुहूर्त बा, बिहान बहू घरे लइके आवा। सावन के बहुत बढ़िया दिन बाटे बिहान, बिहाने का पंडित बताए हैं। आ एक मारा बिहाने जइहैं आने, तैयारी कइ लिया। अच्छा चला ठीक बा समधिन, कौनो बात ही नाई ना। एक ना एक दिन त जाइन का बा बिटिया का, बिटिया पराया धन होबे करत ही। हाँ त ठीक बा, फोनवा धरत है, त तैयारी कइ लिया आपन, हमरे सब तैयारी कइ ली। हाँ, हाँ, ठीक बा। कै मनई अइहैं, इहो बताइ दिया, ताकि वही हिसाब से आपन व्यवस्था पानी करे रही। अरे, यही बाप पूत जइहैं और के जाए। चला, ठीक बा, धरत है फोन समधिन। ठीक बा, ठीक बा, धरा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। के रहा रे माई? केके फोन आ रहा? अरे बिट्टी, तोर बूढ़ा रही, बिहान आवत है आने तोहरे दुल्हा। जाए के तैयारी वैयारी कर लिया, साड़ी वाड़ी पैक कर लिया। आ माई, ते का कहती है, मने हमका त भगाई देबी? अरे नाही हमार बिटिया रानी, काहे तुमका भगाई देब हो? मोला शादी बियाह होई गवा बा बहिनी, अब उन्हों सब चाहत है कि हमार पतोहिया आवे, हमार बहू आवे, अपने घरे रहे। नाही अम्मा, हम ना जाबू अब हुआँ, हाँ। अबही 2-4 महीना बाद जाबे, कह दिया फोन कइके। अरे नाही बिटिया रानी, अइसा नाई कहा जात है। अब पंचमी वंचमी पूर पार होई गा, जा चली जा। पहली पठौनी है, उनके जौन बा मुहूर्त निखरवाए हैं, पंडित बताए हैं बिहान का शुभ दिन हुए, तब है बिहान आवत है, नहीं तो का हम भेजित ऐसे तुहका। जा चली जा, बिहान का आपन 2-4 रोज रहू, फिर आ मिलावा जाए। चला ठीक बा मम्मी, वैसे हम हियाँ रहत रहत बोर होई गए है। जा हुआँ अपने घरे रहा, बढ़िया बड़ा के घर बना बाटे आलीशान। हाँ, हुआँ शहर में नीक लागत है हमें। हाँ, और का बिट्टी, यही के मारे तो तहार हम बड़े घरे बियाहवे करे हैं। आपन जायो बढ़िया ठाठ बाट से रहियो। अच्छा ए माई, हम जात हई बर्थडे में, हमरे सहेली के बर्थडे बा पूजवा के। हमका बलाए बा, कहिस जौन बा केक वेक काटब, आयु, भुलायु ना आवे का। माई हो, हमका पैसा जौन बाटे चाहिए 1000, भौजी से मांगत रहे, हमका दिही ना, भौजी का दिए, हमरे लगे पैसा वैसा नाई ना। अरे बिटिया, तू हमसे ले लिया पैसा, ओसे का करे जब खुराही जात हूँ मांगे। ओकरे लगे रहे तब ना देऊ। अच्छा माई लाओ दो फिर दे हाली से पैसा बा। अबही गिफ्ट पैक करवावे में टाइम लागे। जा वही ललकी बैगी में धरे है, बड़के वाले चैन में खोल के ले लिया। ठीक बा माई, ठीक बा। अरे मोरी मैया। रोवा ना हमार बिटिया रानी, रोवा ना। बाबुल का ये घर मैना, कुछ दिन का ठिकाना है। बन के दुल्हन एक दिन, तुझे पिया घर जाना है। ओ बाबुल का ये घर बहिना, कुछ दिन का ठिकाना है। बाबुल का ये घर बहिना, कुछ दिन का ठिकाना है। अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा। अरे रोवा ना हमार बिटिया रानी, रोवा ना। 4 रोज के बाद फिर तुहका आनी लाउब बिटिया, रोवा ना। चले थोड़ा जल्दी करे, लेट होता है बहुत। हाँ, खोला भैया, खोला। गड़िया के दरवाजा खोला, बैठा है हमार बहिनी। जाए नानी जाए, अब जइहैं ससुरे तब पता चले केतना मजा करती रहे नैहरे में बैठी। हाँ बहिनी, बहुत सताए हैं हमका, अब पता चले। जब सहूर बाई ना, मरिहे कुल घरे के अघुआई दइहैं, दुइये रोज मा। अरे मोरी बहिनी, एतरी जून होई गए, दुलहिन अबही चाह वाह नाई बनाई। सपनी, ए सपनी। का बा रे माई? अरे बिट्टी, दौरा देखा तो, दुलहिन अबही चाह वाह नाई बनाई। अरे अम्मा, भौजी चाह का बनाई है, अबही तो मैं परी सोवत ही है। अरे मोरी मैया, अबही ले दुलहिन सोवती नहीं है? हाँ और का अम्मा, हमहू गयन किचन में, कहन लावा भौजी चाह पराठा बनाए होइहैं, चाय नाश्ता, लावा बढ़िया चाय नाश्ता करी। और देखे हो किचन वैसे परा बाटे, और भौजी सोवत ही है अबही। वही के बर्तन माज के झाड़ू पोछा लगाए के आवत है अम्मा किचन जो साफ करके। अब तिनची झुराए जाए तो वही लागे चली चाह वाह धरी। सोचे रहन भौजी हमारी आइ जइहैं, तिनची फुर्सत मिले खाना पीना बनावे से। आ तवन हे देखा हमरे माई जौन पतोह ले आया है, दोपहरिया ले परी सोवत ही है, उनका कौनो फिकर ही नहीं। अरे फिकर काहे ना है ना बहिनी, चला चली देखी तो। के जाने तबियत तबियत खराब हुए, बुखार उखार धरे हुए। हाँ, चलती हूँ ना देखा तू। सैया के जोगावल धनवा धुआं कइले बा, त धोती खोल के ढोड़ी के देवरा कुआं कइले बा। अरे हे दुलहिन, अबहिं ले तू सोवती नहीं है? अरे लावा अम्मा लावा, चइहा लाए है यू। कैसे चइहा? अबहिं ले भौजी सोवती रही तू? इहे कौनो टेम आय दुलहिन सोवइ का? अरे बूढ़ा, सोवत ही नाहीं रहे हम। हम तो कब्बे से इंतजार करत हई, कब चइहा लइके आवा, कब चइहा लइके आवा। आ तोहरे सब जनी अबहिं ले चइहे ना लइके आयु। का करी, अपन यही वाला के टाइम पास करत हई। आओ कहियो दुलहिन, चइहा हम लइके आउब? हाँ तो और के लइके आए? देखत यहाँ माई कैसे सब्जी दिए रही बनाई के। ए लखा भौजी, हुआँ रहिउ अपने नैहरे में रहिउ, चाहे टहल करा चाहे ना, हुआँ चली जात रहा, तहार भौजी कइ लियत रही। मुला हियाँ आया यहाँ ससुरे, हियाँ टहल करे परे जानिउ। बहुत चाय चाय बोलत यहाँ, हम काहे टहल करी है? हमारी माई हमका टहल वहल करे के ना सिखाए बा जानिउ। टहल ना करबू तो खाबू का, वाय? खानवा ना बनाबू तो का खाबू? तू बनाबू खानवा, हम खाबै? बड़ी चालाक है। और का, चालाक तो हइये है। हमार खबरी खराब ना करा, दौरा बोले हाली से चाह बना के लेके आवा। और बढ़िया अदरक इलायची वाली चाय लेके आए स्टैंडर्ड। काली पाली चाय हमका पसंद ना है ना बिल्कुल। कहा नानी, चाय नहीं, हम तोहका अब्बे अमृत पियाउब, अमृत। ए माई, जब ये पहिले नहीं दिन आपन नखरा दिखाई दीही। अरे का मना करें, ठीक बा, अबही मने आए हैं पहिले दिन, नाय सबका बुद्धि रहत है, हमहू कही थी, हम ना कहत ही कि ये चल के कुल जुट जाए, संभाल लिए सब। करिहे धीरे धीरे, करिहे धीरे धीरे सीखिहे। मुला पहली बात तो इनका बोले तमीज ही नहीं ना, अपने बड़े से कैसे बात करे चाहिए, अपने छोटे से कैसे बात करे चाहिए। हाँ, हाँ, देखत तो वहाँ कैसे जबान लड़ावती हैं, कैसे हमका आर्डर देती हैं, जैसे हम नौकरानी होई हमका आर्डर लगावती हैं नानी। ए बूढ़ा, नानी नाना हमका ना बनाई, जानी कि नहीं? तमीज से बात की हूँ, नहीं तो अपने माई के लगे फोन लगाउब ना। तू अपने माई के लगे फोन ना लगावा, हम खुदे लगावत है फोन तोहरे माई के लगे। हमें तुमका लइके जाए, हमें तोहार जरूरत ही नहीं ना। ये सब काहे कहती है बूढ़ा? और कैसे कही? जब तू खाना ना बनाबू, बर्तन ना मजबू, कौनो काम ना करबू, तो का करे हमरे से तुमका राखी है? हाँ, हमारे सब चली नौकरानी की नाई, इनका बना बना खवाई। अरे हमका नाई आवत बनावे तो कहाँ से बनाई दी? तोहरे सब बतावा, जब कभो खाना बनाए नाई है घरे, तो कैसे बनाउब? हाँ, हाँ, यही के मारा तो, यही के मारा तो, फोन करके तोहरे माई के बुलावत है, तोहर माई आवे लेके जाए तोहका। और जब खाना पीना बनावे का सीख लियो साल 2 साल में, तो वही लागे आयु। अबही हमका तोहार जरूरत ही नाई ना। जा वहीं अपने माई खिया रहा। हेलो। हाँ समधिन, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और बतावा समधिन, घरे के हाल चाल भले बाय? बहिनी हमार का करती बाय? बहिनी तोहार यहाँ बिस्तर पर परी है अबही। सुना, जितना हाली से हाली हो सके चली आवा। आवा के अपने बिटिया का लेके जा, तोहरे बिटिया की जरूरत ही नहीं ना हमारे घरे। हाँ? अरे मोरी मैया, अरे समधिन, ई तू का कहती है? कवन गड़बड़ कइ दिहिस हमार बिटियावा, हाँ? कुछ गड़बड़ ना कहे यहाँ। अपने बिटियावा का सिखाए है तू, हाँ? ये 12 बजे ले परी सोवे का? आए जगावे तो कहती है बूढ़ा चाह बनाई के लेके आवा, बतावा। मैं पतोहू होई के परी सोवे, हम चाह बनाई के लेके आई दीवन का। ये सिखाए है तू? ये सिखाए है अपने बिटिया का? अरे समधिन, गलती हो गई, गलती माफ कर दिया, तनी सिखाए पढ़ाई दिया, बताई दिया, अपन अकिल बुद्धि उतना नहीं ना, वही बच्ची हुए, गदहरी हुए। हाँ तो गदहरी हुए, आवा अपन गदहरी लेके जा। अपन जब सिखाए पढ़ाई ली तो वही लागे पठाई जानी साल 2 साल बाद। बोले तो तमीज है ये नहीं ना। ये जान लिया हम अपने बेटा को बियाह करके पछताती है। अरे मोरे रामा, अब का होई?